दा साइकिल ले ली तब। हाँ, ले ले, ले। नन्ही के रहे तब तोहे देखे रहे हम रास्ता। कब से बुलावत है तोके, समझ में ना आवत है? का करत है वो? आय? यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ, यहाँ, यहाँ। ससुर नहीं तो बुढ़ापा के परेशान कइ देहे है। अरे बाप रे बाप। का बाबू, का राजू कपार खाए है बिना मतलब के? अरे, अरे सुनितवा के यहाँ खिचड़ी न जाए। बाबू, हम साइकिल जाबो हमने। साइकिल कहत है गाड़ी से खरीद दे, गाड़ी खरीदते ना है, वहाँ जाब तो कौनो प्रपोज उरपोज करबे न करी हमें। ससुर हुआ सौदा बनावे जाबे, मारब जवन गुलाठी अब टेढ़े हो जाबे। हम जाती तब जौनपुर पहुँचावा तू अपन खिचड़ी। ससुर तो हर रोज जौनपुरे मरिया हूँ होतो, जब काम लागे घरे तब तोहे जौनपुर मरिया हूँ। बेटी चोदाऊ नहीं ते बहुत काटत तोहे। जो सारे दिन जो हमार बिटिया हम तो जाबे करब। चला ऐसे निकल चलत हई। जा ससुर, हमार बिटिया हो, हम तो जाबे करब, लेकिन तू जिंदगी भर रोउबा ससुर। पुरनिया आदमी के परेशान करत है ना। अब का करी, जाही के परे भैया, बिटिया हमार बा। ससुर का फंसिया था तू, औजार रख ले, ओकरे बाद गठरी रखी, नहीं तो बड़ी पल्लई होए। चला पहले गठरी रखी, ओकरे बाद बहुत समय होइ गया हो। No, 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 no. वाह, मेन बात औजार को वाह। कुल अलुइया ही भर देबो काय मन? बड़ी वजन होइ गया है। भगवा, बड़ी। बाऊ, बाऊ, कहाँ जाते हैं? हमहू चलब। का रे? हमहू चलब। कहाँ जाबे ते? जहाँ जाते हैं। अरे, साइकिल पकड़। सरवा ई हो ससुर ही में छूट जात हैं। कहाँ जाबे ते? जहाँ जाते हैं। हैं? जहाँ जाते हैं। जहाँ जात है? हाँ। का लेवे तू जाबे? हमहू घूमे चलब। ए, ससुर नहीं देखत है, गठरी बा, कहाँ जाबे घूमे? हैं? जहाँ चलत है घूमे। ससुर नहीं तो का जस गोरू भैंस खिया घरे रहे, तो जाए में। अच्छा ना लिए चलबे तो 500 रुपया दा। ससुर पैसा एक्कौ ना बा। देखत है साइकिल फाइकिल के तो रास्ता में पंचर होइ जाए, बिगड़ जाए तो का करब हम? हैं? भाग! बेटी के भाग, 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 घरे भाग। चुप रहो, रो मत। ए, चुप रह ससुर, बीमा गउवा भाई आई तो कहियो तमाचा मारब। कायदे से गाय गोरू देखे ही, समझे? हम चलत हई, बीमा मत गावा। ससुर, ए करे हैं। देखत है न बहे, रस्ता पैरा में साइकिल बिगड़े। ए, मारे मीठा लेवे के बाप है। नहीं, जहाँ जाई तहाँ 5 रुपये चाहे। जाओ ससुर, वहाँ पिछिया आए रही, किलनी बहन ससुर। वाह, बड़ी आफत। अरे बापा रे। पौरुख बल कम होइ गया हो अब। साइकिल। ये गलीवा में, यह गलीवा जाए। ए का? हाँ, यह घरवा हो, कवन हो? ओकर तो घरवे भुलाई के चला गए दूसरे के दुआरे हम। पहिले ओकरे दुआरवा तो कटहरे के पेड़ रहा, जो देखात नाय बा, केसे पूछी? बड़ा बहक गए बचवा, दुआरे केहू नाय बा, ई नाय घर बा। आय, ले, अच्छा चलते हई गलीवा में चली देखी, यही गहो का लगता। देर होइ गया, उत्ते आवत रस्ता पैड़ा। एक तो आँखी कम देखाता, लगत बा इहे हौ का ओकर घरवा? अजी चचा, हुआ लागत बुढ़ऊ बिसर गए हैं। हाँ, पूछत हैं, लागत हो बिसर गए हैं ना। चला। आ, चल, इनका सुन पहिले। ई बुढ़ऊ लागत हो, ये अपने बिटिये उटिये के इहाँ लइ जात हैं। हाँ। ऐसा कर, तै नन्ना नन्ना करे और इनकर गठरी मार दिया जाए। चला। ना? चला। चला। चला, गोड़ घपा देन गिर जात हो। चल। ना? नन्ना, पालागी। के है भैया? हम ना चिन्हत या? नाही बचवा, के है तू सब? तोहार चिंटू है। कौन चिंटू? बतावत नाम हम कायदे से, केकरे घरे क है? तोहार नतिया। हमार नतिया? हाँ। इतना बड़ा होइ गया तू? हाँ। अरे बचवा, हम तो पूरा गाँव भटकत है यहाँ वहाँ। कहाँ इधर यहाँ जात है? अरे तोहरे यहाँ जात रहे बचवा, तोहरे यहाँ जात रहे। दा साइकिल ले ली तब? हाँ, ले ले ले। नन्ही के रहे तबे तोहे देखे रहे हम। रास्ता पैड़ा भुलाइ गया, आवे में बहुत परेशानी तू ऐसी चला, हम ऐसी आवत है। एकी आराम आराम आया, हम सबे लेके आवत है साइकिलिया। कौने किन? एकी। हौ के द गोजिया, गोजिया द। अरे बचवा, ई हमार सहारा हो। अरे ठीक हो, बच जाबे, वहीं खंजात हो। कुल जाना। चला, आवत है। चला, ले चला, आवत है हम। तो बचैया बहकाए दे। हाँ। बहकाए काम कर लिया जाए। बड़ा बवार गठरी ले गट्टा बा, नहीं। माल लेहे बान तगड़ा। चल। चला यार। साइकिलिया बेच देबे, 500 रुपये दे देही तो ना। हाँ। हाँ, बेच दिया जाए। साला कुछ काम चले, बहकाए दिया जाए। हाँ। चला। अरे, उन्होंने तो बताए ना, ऐसी आवा। हमें यहर बताई कि उन्होंने वहर निकल गए। समझ में ना आवत है कवन पैड़ा हो। बहुत दिन भर आए। अच्छा, इहे गलीवा बताएस का? हाँ, इहे गलीवा हो, अब चलत हई। लगत है इहे घरा हो का? बड़ी दूर से आवत आवत थक गए, बड़ी सब घासे कोरे गए हैं। कैसन बा यार, देखत है? अरे बिटिया का बताई, सुनीता हो तू? और के हो, चिन्हत ना हमें तू? अरे बिटिया, रास्ता भुलाई के रहे, तोहार घर बहुत दूर बा। जहाँ बियाह करबा वहीं रहे, कतौ और रहे? अरे बिटिया, एक कई बार आए रहे, बहुत दिना होइ गया आए, रास्ता तोहार भुलाई गया। गदलए मिले न दुनू। कौन गदलए? गठरी ले ले है न रे, उहे गदलए। कौन? हमरे घरे कौन लड़के ना है न वैसन। तोहरे घरे के ना आए रहन। तो के दिया है? अरे नन्ही नन्ही रहन गदलए जौन। अरे कितना बड़ा रहनी, हमरे घरे कौन गदेला ही ना है। कहन नन्ना गठरिया हमें दे मिठवा, हम ले चलत हई आवा। तू ही मिला रहन, एक खे बड़ा के रहा, एक खे छोट के रहा। कहाँ के रहन? तोहरे गउँवे के तो रहन बिटिया, कहत बा हम। एक बार जौन छोटका रहा, वो बड़का के चच्चा चच्चा बुलावत रहा। अगर तोहें बहकाए के लइ गए उन्हें। बहकाए लइ गए? तब का? तोहें घरे लइके आवे। अरे तोहे बिदा साड़ी धोती लइके आ रहे, चूरा लाई, गट्टा लइके आ रहे बहुत। चल, कुल बैठ, लुटवाई का है, का लइके आए कुछ, चला बैठा आवा। का बैठी बिटिया, तब तक बड़ा दिक्कत बा। हाँ। बड़ा परिवर्तन देखात घरा का। पहले मड़इये रही कुल। हाँ, आज बनवाई गया ना। का बताई बिटिया, इतना बड़ा है तोहरे गाँव में चोर। यही देख के तो करे रहे। अरे का बताई बिटिया, हम ना जानत रहे। अब जान गया है ना? हाँ, जान गया बिटिया। रुका, पानी उनी ले आई। ओके कहे सरवा के ले जो तय पहुँचाई आओ, तो हमें कहे बुढ़ाई दाए, तू ले जा पहुँचावा अपन, हमरे बस के ना खिचड़ी फिचड़ी ले जा। कौन ना आए सकरन भैया? अरे उन्हें नौते ना हन सारे। काहे के? बहुत कहत कहत एकदम थक गए, सुने ना हमारे को। चला तब का करबा, बैठा, पानी उनी ले आई। तोहरे दुआरे आहे बुढ़ापा ते पूछत है, मैं पानी ले आई। गठरी उठरी कुल हेराई का, तू कुल बतियाए मनई, पहले तो पनिया लिया के दे दे। अरे गठरी हेराई की तो मतलब पानी न मिले दुआरे। रुका, ले आवत ही ना। घरे से कुछ लेके आई ना हन, खाली आके निगाह बकवास करे हन। ले। अरे मीठा ना हो का? तब तक हेरवाई क्या है तो शुगर बाटे ने, तो कुल हेरवाऊ का, का लेके आई तो मीठा। मीठा बहुत बाटे, लेकिन थोड़ा डायबिटीज हो ने। चला जाए, सर्दी बहुत, पानी ना पियब हम। काहे के? अबे पानी बनावत रहे ना। हम कही कुछ मीठा सीठा लिए, वो पेड़ा सेड़ा खा। तोरे शुगर हो ना, मीठा खाबा और बढ़ाबी ता, परेशानी बढ़ाइबा। अरे का कहत हो बिटिया तू, अब जनतू ना, हम ना खात रहे घरे। खात रहे घरे, हम ना मिले ना, ये तो तोरे वैसे ही शुगर भई बाटे है। चले जाए त हम पानी ना पिए, पियास ना लगी बा हमें। पी ले। ना है, पियास ना लगी बा। पी ले, टेंशन मतलब हम आवत हन तब हेरवाई थे। देखित के लगी बता गठरी साइकिल। चला बाबू, तो आराम आराम करा, खाना वाना चली बनाई। नहीं, आराम ना करब हम। काहे के? चलत हई घरे, और केउ जानत उनत ना, हम तत्काल व्यवस्था करी पैसा के, ओकरे बाद तुरंत हम ओसे पठवाई खिचड़ी, और ये केउ जानत ना, बताई मत केहू के। हम चुप्पे से निकलत हई फिर, और केउ देखे ना आए बा, सब खेते कियारी है। मतलब चला जाबे वैसे बिना खाए पिए? खाना ओना ना, अब गठरी हेराई है, कोनो ले लिहे हैं रास्ता में। हम निकल जात हई, तुरंत वहाँ पैसे जुगाड़ करी और तुरंत हम भेजवाई गठरी, नहीं फिर बदनामी होए हमार। कैसे जाबा, साइकिलिया हेराई के बाटे? अरे हम भाड़ा से निकल जाबे सट से। भाड़ा किराया बा? हाँ, हाँ। बाबू तू सही कहत है, नहीं है बड़की जेठनिया बुढ़िया ताना मारी। हाँ, यही मारा कहत है, चलत हई वहाँ हम तुरंत तत्काल भेजवाई देब और हमारा बड़ा नाम बा वहाँ। जा, अच्छा जा, आराम से जाए। हाँ, केहू बताई मत। नहीं, ना। हमहीं तो जानत हई, ठीक हो ना? नहीं, बड़ी बदनामी होए गाँव में। ठीक हो, जा बे, बुढ़िया उढ़िया हो ना, निकल जा। हँसी हँसावत बहुत होए, हमरो यहाँ, तोहरो यहाँ। जा, अच्छा जा। ठीक है, हम जात ही ने। जा। तत्काल भेजवाई हम। जा, अच्छा। यही गाँव का लइका भैया बड़ा चोर बायन ससुरा, कुल सारे नन्ना नन्ना कहि के कुल गठरी ले चला गए हमसे। 1 किलो मीठा लेहे रहे, उहो ले गएन, धोती रहा, कुल उही में उठाए ले गएन ससुरा के।